ना अब तोहार रहे, ना हमार, ना ठेकेदारिनियो को रहे, केहू को न रहे। जौने पिलाई ऐसे मुँह लइके उधर बैठी है, अब्बा तू जान। तो बहा दिया, बका भिखारी। हेलो। हेलो। हाँ, के बोलता है भैया? हाँ, ठेकेदार यार, बड़ा ठेकेदार। हाँ ठेकेदार, जय राम। जय राम, ओड़े बिछाई था यार, जय राम, जय राम, बताओ, पेड़वा कहाँ काटे का यार? पेड़वा, अरे, जहाँ ले तोका बताए रहन, वहीं ले काटे का है। अरे, के कवन तोर मौसी के, के के आ जाऊँ, कुदा दिया रहा है, बताओ, महंगा महंगा आ रहा है, के कम कुदा दिया यार। अरे, सब एक तरफा गिरा दे यार, सिस्टम वाली बात करा करा, ठेकेदारी का बतावता तू। अरे यार, सिस्टम तो आज बते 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 कटबा यार। तो हम आवत ही ना, तू गिरवावा एक तरफा, हम आवत ही चाय पानी कइ के। यार, घर में अंडा तू देता यार। अंडा ना देता है यार, ठेकेदार काहे गरमाता है? हमें बला तू अपने घर में अंडा देता है। आवत ही ना, तू हुआं से गिरवावा, हम आवत ही, तैयार होत ही, आवत ही। एक बाल्टी पानी उठा लाया, काहे से यहाँ लेबर ओबर जब मंगउबे तो यार पानी पियासा हो जाए, गुड़ उड़ पानी भेली। अरे पेप्सी पिया दे, ठीक है, तू कटवाओ, हम आवत ही। और कुछ पैसा वैसा ले लिया ना। हाँ, आवत ही, पैसो तो लेबे करब, आवत ही। हाँ, बतावा, के काम काटे का, तू जल्दी बतउबे ना करता, नौटंकी करे, वहीं में 1 घंटा अंडा जान ले देता, मुर्गी यार, मुर्गा। रखा, आवत ही, ढेर बहस ना करा। हाँ, तो आओ फिर। हाँ, आवत ही। सिस्टम वाली बात करा करा। ठेकेदरवा के मौसी के जवान करी, ज्यादा आज हमसे गरमात हन। पहुँचे त आज एके बताई, बहुत ज्यादा बोलत हन आज। अब जी टूट गइल कमर कर धनिया ना, कमर कर धनिया ना। चाचा, कहाँ जात बाटा? जात है यार बगिया। अमवा न तोड़े चलबा? ना है यार, अमवा न तोड़े जाओ, पेड़ कटावत है, वहीं जाती देखे। कहाँ पेड़वा कटावे यार? अपने बगिया में वहीं। तू कहाँ घूमत है दोपहरिया में? आम तोड़े आ रहे हैं। आम तोड़े आ रहे हैं? ना है, आम तोड़े ना जाब, हम जाती बगिया। अबे बहुत काम है, कटावत है लकड़ी। ठीक। और जा घरे, कहूँ घूमा ना जा। ठीक। कहो, ई सरवा कौन कौन पेड़ बताए चला गा है यार, समझे में ना आवता। दुई बोटा पेड़ लाए ही, अबे और काटे का, आवे दे, उसे बहस का तो ठीक है। अब बहुत पेड़ है यार, कहाँ नहीं कहाँ कहाँ बताए है सर। एकरा जा। अरे यार, तू तो क्या हो, क्या है? अरे हमका ना पहचाने, अमइन बेचे वाले तोका राजू, अमइन का भुलाई गया। तो यार पीछे से गाँड़ खोद दिया तो पता लगा भुलाई गए हम तो, हैं? अच्छा, ये दुई बोटा गिराया तू? हाँ, ये दुई बोटा काटिन यार, का करी यार। और जौन खड़ा है टन्ना ने, सो का कब कटबा? अरे यार, एकर काटे तो भाई कटबे, गुड़ा पनिया लाया कि ना लाया? गुड़ा पनिया भाई, आई जे पहले बताओ, ये सब कब कटबा? अरे यार, हम उखड़ परी का लागत है, तो अबे काटत है मजे मजे रहते। अरे, एका जल्दी कर ले, मैं बहुत लफड़ा है ना, तू फंसबे, हमहू फंस जाब। कौन लफड़वा है? अरे, ई सब न जाने, एका कब कटबा, ई बतावा। पहले इधरिया सुनबा, मैं लफड़ा है, जैसे मतलब कहू फाई और निपोरा नहीं करे, ना पता लगे मुँह टंग के चले जाए, तो तब पैसा लेके बैंक सोवा। ना है, उ सब ठेकेदार ना, उ सब हमारे घर की बात या। ई बताओ, पेड़वा गिनावे कहत रहे ना? हाँ, कौन कौन पेड़ हमें गिना दिया, अबे पेड़ डावत है सब। हाँ, यही वाला है। और वो मोटका आटा है। मोट मोट लंबा लंबा डार हाँ, गया है। ओका हम जाने बोटा में ले जाता वाला है। इसे देखा था है ना? नजरिया एकदम दौड़ाएला, ई सब अपने आए। अरे यार, एमा काका, चाचा, मौसी, मौसा, सार, सरोज सबके पेड़वा होए, तबे तो हुआ। अरे राजू, कोनो रिश्ता करता है, पूरा रिश्ता हो जाए। यही में पेड़ है, हमरे घर एक पेड़ है राजू, हमरे बाबा लगाए रहे। पहले एक बात बताओ, तोहरे निजी है कि और कहू के है? हमरे निजी है ठेकेदार, हम तो हइये ही कुछ पिलाए तोहरे, तो हम ही दिक्कत न ला। हाँ। ये सब पूरा कल गिर जाए चाहिए। कल ना, अबे आज एक तत्काल में गिरवा देबे, नहीं के लिए मैं कौन लफड़ा उफड़ा ना, बात लागत है। लफड़ा उफड़ा ना, तू ये दुई गोटा गिराए है राजू। और दुई गोटा यार, जानता। के मारे अकच करे है। हम कहें थोड़ा बहुत पैसो वैसो ले लेते, यानी कि पैसो ना लेके आवा ही। तो पैसो तो हमका दे तू बयानवा। बयानवा तो कौन दे, 5000 रुपया दे रही हैं। हाँ, 5000। 5000 और दे। 5000 जब कट जाए, लद जाए, पहुँच जाए मशीन पे, मत बेड वेड बन के चला आए, ओकर तक सब बिक जाए, तबे पैसा मिले। तबले तो हम बुढ़ाई जाता है, पैसवा गिने बुढ़ा जा, पैसवा ना बुढ़ाए, तू बुढ़ा जा, बुढ़ा जा, पैसवा ना बुढ़ाई। ना है तो हमें बयानो कुछ दे दे, देखा दे, ये सब करना खा। 5000 रुपया देन का खाए खा गेली हूँ, बुझ रहा हो? बतौबा तो कौन कौन है अमन? देखा ठेकेदार, हाँ। ता भाषण सुने ना होई, मोदी पीएम ना होई या ता भाषण सुनब। पैसा देता, अपन पेड़ कटावत है, तो ई सब पूरा कल कट जाए के चाही। कल के ठेका ना ले, पैसा दे। जब माँ मन के जब काटब, नहीं तो निपोरा न करे, बयानो माँ वापस के दम, चल जेते अपने घरे, जानता है, नौटंकी ना करे हमसे। नौटंकी वाली बात ना है ना, तू कब्बे से हमें भाषण सुनावता। कहते चला तो पेड़वा देखाई, कौन कौन काटे का, दूसरे के रेल देबा, केकरे चपाई, हमरे तो चपाई। तू कहा था, वहाँ पूरी बगीवा, तो कैसे दूसरे का आएगा? तो ई सब तो हमरे है, लेकिन उधरिया रेल देता कोनो आदमी है तो। अच्छा, रेल दे, जब तू पतो बता हो रेले, का दिखाओ? चला, आओ, चला। आज अब दिखाई, चला अब। अखिया खोल के देखे लेकिन। अरे काम बटन बंद करे, बुझो कि बा, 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 रे, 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 तो है। और हो, का हाल चाल या, भले अहा? हाँ चाचा, ठीक है। का मम्मी उम्मी भले अहा कि ना? हाँ, ठीक है। तो हियाँ कैसे चले अहा? कहा तो ही कि इतना सुरती उरती बना खवाए दे कुछ। सुरती खाबा? हाँ। सुरती खाए उतना दूर से हियाँ आई गया है? हाँ चाचा। ससुर मारा जाबे, सुरती ना खा करा, छोड़ दा ई सब गंदी बात है, ठीक बा? आज खवा देते, आज बार ना आया खाए, ठीक है? ठीक चाचा। हाँ ना, तू मारा जाबा, हमहू नंबर 1 के सुरती बनाउब, आज खा लेबा तो आज के बाद तुहू याद करबा सुरती का चीज होता है। एकदम गजब की सुरती बना, खा के नशा चढ़ गया। आ चपुआ माने देखा सुरती, चपुआ सुरती, इसके की खाए न होबा। अरे चाचा, हियाँ का करत बा यहाँ? हाँ? हियाँ का करत बा? तू नगिचवा आवा का, दूरिया चिल्लाता, का कहा था? हियाँ का करत बा चाचा? आलू निकलते निकलबा तू? नहीं, हम ना निकल। हाँ तो, कैसे चले? हम खाब। हाँ? तहार भयवा का बेटौना हियाँ जाए पेड़वा कटाए लेत बा सब। कौन भयवा के बेटौना, अमनवा? हाँ, अमनवा। के, कौन पेड़ कटा लेता है? हे, ई बगीवा जौन देखात ना बा, हे यार। यहाँ सुरती खात बाटे दुनों ने। पेड़वा कटा लेता है? हाँ। अकेले है? ठेकेदारो बाटे। लकड़ी वाले ठेकेदार? हाँ, हाँ। सच में? हाँ। ई सुरती उरती फेंका हो, पहले चला, चला, चला देख के आई तो। चला, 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 चला। हम ना जाबे। हाँ? काहे का? हम कहीं देख ले बाटे आम तोड़त। आम तोड़त देख ले है? हाँ, हम मारो खाबे, हम ना जाबे, तू भी जा। चला ठीक है, तू जा घरे, हम जाते हैं। जा, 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 चल बे, चल। अरे छोटू, यहीं, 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 तू जा घरे, हैं? हम जाबे। अरे ठेकेदार करिया धैली, तोसे कहीं सब कटाए दे, तू ना है। का हो? हाँ। जब 20,000 रुपया देहे रही ना, हाँ। तो बयानो वापस कह दिया, भैया पेड़ कटाए ना पाबे। ई का, आप काहे? देखा ठेकेदार, कोनो घरे कुना है, देख बात, लक्ष्मी दिन आ जात। हमें यार कुछ और जब तुम्हें देखा था, महके चाहे गंधा, उसने मतलब आए, ई सब पूरा कट गया चाहिए बस। एमा हमें कुछ महकत अब एमा चाहे लात खा, चाहे जूता खा, उससे हमसे ना मतलब आए। का कहता यार? अरे मतलब चाहे कहूँ बोले, चाहे ना, तू अपने काम पर फोकस करा बस। कुछ हमें लागत है, चढ़ी चढ़ी ता लागत है, कुछ हमें सुझात तो है, कुछ हमें घोल मोल होता है। घोल मोल वाली बात ना है ना ठेकेदार। हाँ। तू हमें फोन करके बुलाया। हाँ, बुलाई। हम आयन। आया। तुम्हें पेड़ दिखावत है। तू हमें दुनिया भर के परपंच सुनावत है, जान ला भागवत में आए ही। पेड़वा जौन तू बतावत है, हाँ। एका कटउबे करब, एमा ट्रैक्टरवा का हुआ मुड़ब लाद के लेके जाबो ऊपर हम। अरे तो कटउबा बोटी बोटी होए ऊपर आ जाए तो रखबा ओमा। हाँ। हाँ, तो ई सब पूरा गिर जाए, चाहे बेड ओड बनवाया, चाहे जौन बनवाया, उससे हमसे ना हाँ भैया, बेड और रजाई बनवा लेते, पैसा दे तू। हाँ, ठीक है। तू ले जा, तब दे, हाँ, हमसे ना मतलब है। तो चल, और ई बात कहूँ जाने ना, हम कटाए ही। बे, बड़कन ना जान पे, छोटकन जानिए, बात कल चल जाए। ठीक, हम चलते हैं। और ठेकेदार? जय राम, जय राम, जय राम। और भले आ? हाँ, सब भले। और मेहरारू भले आ तो, हाँ? मेहरारू तो नहीं, अरे यार, बस पेड़ पुल कटाओ। मेहरारू नहीं, अरे आए तो जंगले में आ गया तू, हाँ? हाँ, बस इन्हें यार, थोड़ा काम है, कहीं कटाओ। कैस भैया, कैस, यहाँ? बस कुछ ना, ऐसे पेड़वा दिखावत रहे पेड़वा दिखावत, कटाए गए, दो बोटा गिरवाए। और एक सिल्लिया कब कटवाया हो? अरे, हम ना कटे भाई, हम सिर्फ इनका ऐसे और ठेकेदार? के कटवाए? ठेकेदार यार, पैसा ले रहे हैं 20,000 रुपया, हम कहते बोटा कटवा का पेड़ बतवा यार, ठेकेदार झूठ ना बोला, हम सिर्फ दिखावत ही भैया कि ऐसे रुका, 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 का कहा हो? ये दो बोटा काटे ना भाई, हाँ? 20,000 रुपया ले रहे हैं, हम कहें, एक बता दें, और पेड़ जौन कटवा को कटवा लिए। कहो, तू इनसे 20,000 कब रुपया लिहा? सिर्फ भैया हम दिखावत ही, ई सब हम ना कटाई। बे यार, का झूठ बोलता है यार? अरे यार, काहे बेइज्जती करता हमरे भैया के सामने? हम सिर्फ दिखावत तो बेइज्जती ना, सुना, एमन हमहू का आधे हिस्सेदारी है, ठीक है? एक पेड़ कटौबा त तीन हमें चाहिए, एक तुम्हें चाहिए, ठीक है? अच्छा, तीन तोका चाहिए, एक हमका चाहिए। तबे तो भा आधा। तो हम कहाँ कटौते, हम सिर्फ इनका दिखा, देख ले, कबो बाई चांस कटावे कोई। तू बड़ा है, तो ई रुक जाए, कटा, ई कावा गिरा है तो फिर? ई गिरा, आंधी आई ना, तो ई गिर गया। रतिया में आंधी आई ना। बा, एक ठी हो, ऊपरा बाटे हुआ। अरे, तो एक ठी हवा चली, उड़ के हुआ चला गया, फालतू हमसे बात न कर तू। हम तोहार शकल देखे ना चाहिए, गोबर इसके शकल ले आ। अरे तो तू ना देखा ना, हमसे हाँ, तो फालतू बकवास करे ना, ना दसवा तूर के तोहका जेबिया में भर। ठेकेदार सही से बताए, तू पेड़ काटे आया कि ना? यार भैया, तो यार, तू यार, लेबल, लेबल तो पहले ठेकेदार करे ना हमसे, जौन बताया साफ सफाई से बताया, काटे आया है कि ना, हम एका पूछत ही ना, तबे तोहार पगड़ी सगड़ी मार के ही पटरा कर दे 2 मिनट में। अच्छा, मार पीट वाली बात ना कर, तू बड़ा है कि ये बड़ा है? हम बड़ा ही। तू बड़ा है ना? हाँ। तो ये भैया हमसे 20,000 रुपये ले हैं। ए? हाँ, 20,000 ले, 20,000 में से सुनबा पाए ना लखा। पहले हमसे हमार बात सुनो। हाँ, सुनौबा, सुन। 20,000 रुपया ले, इससे पेड़ तू जा यार भैया। कहाँ जाई रे? तू जा घरे। अरे तो यार, कहाँ पे पेड़ बेचे ही? कोनो चोरी तोड़ फोड़ करे यार। बेचे या खरीदे या? खरीदे यार। उल्टवासी ना फिर। खरीदे। जैसे हम आए। हाँ, बेचे तू। तू जा चाचा, हम तोरे घरे पहुँचा दे, जा तू। अबे ठेलबू तो एक कंटा मारा। अरे तू जाबा, हम एमा सब बेचे ही, के सब का हमें जरूरत या पैसा के बहुत। एमन बताएन आधे के हिस्सेदारी या जितना आधा आधा ना, चाहे तोरे घरे पहुँच जाए, तू जा। हमरे घरे पहुँच जाए? का सब और कटवावे का है ना? तू पहुँचौबा? अरे तोसे कहत रहेन ठेकेदार, धीरे धीरे चिल्ला। पतलावा माँ कहाँ गा, अब रियल दे फाड़ जा भाई। अरे का रियल दे दे तू? बे पेड़ खरीदे, कोनो ना मजाक ना, तारू बात तू समझा। तू एका केसे पूछ के कराया, हमसे पूछा, पिलाई इसके गोबर इसके कहाँ तई भैया, तू चला जा, खोपड़ी ना सनकावा हमार, तहार हिस्सा उस्सा कुछ ना है एमा। हाँ, हमार हिस्सा ना ना? तहार तिहाओ ना है एमा। सब कुछ बा, एक एक पाई बा एमन हमार। कुछ ना है, मत ये माटी लग जा यहाँ बस तू। तुहाँ एक फूटी कौड़ी ना दे भैया, यहाँ चला जा तू। चलबा तो बट चमड़ी कारी कावारी गुंडई देखो बीते। देखाओ भैया, ताहे में कुछ ना है ना। एमन हमार बहुत कुछ है। कुछ ना है ना, तू यहाँ चला जा बस। नहीं का करबा तू? करबा बहुत का? कुछ कैले। हाँ? मरबा? और का? अच्छा, कमजोर पाइक मारता तू, तो हाँ? हमारा भैया, हाँ? तू कटाया था, हम ना बोले, हमरे मार का करे बोलता? सुन ला, अब ना तोहार रहे, ना ही हमार, अब जाए सरकार का जोन हमार करावा। ठीक है ना, तू पौबा ना मो, लेकिन तू जा यहाँ से। हाँ? जोन पाते ओका ले। तू एक अब एमन फूटी कौड़ी न पौबा का। कैसे फूटी कौड़ी न पाओ? जोन हाँ भाई, हम ही पाओ। पर सुना यार, सुना, पर सुना। ठेकेदार, तू चुप रहा यार। सुन बा पहले यार। बात होती यार, तू जा भैया यहाँ से। एकर समझाला ठेकेदार ना, ना बस तोहिन के मारब एक पहले। तू चुप रहा यार ठेकेदार, तू जा पहले यहाँ से। सुनाओ तो, सुनाओ तो, सुनाओ। सुन बा यार, हाँ। मर जी कट जाता है। तू सुनाओ। यार, तो 20,000 दे दे, 10,000 इनका दे, 10,000 तू रख ले। काहे दे दी इनका? काहे, कैसे न देबा? हमार यहाँ देबा ना? कहाँ का है? देबा ना? ना दे। गुंडे देखाओबे? दिखाओ। 10 मिनट यहीं रुका तू, 10 मिनट बाद तू जा, 20 मिनट, आधा घंटा बैठा था यहीं। ठेकेदार चलता है, आधे लकड़ी बैठा था यहीं। ना अब तोहार रहे, ना हमार, ना ठेकेदारी नियम को रहे, केहू को न रहे। जोने पिलाई उसके मुँह लाई उधर बैठी है। अरे यार, अब्बा तू जान। तो बाहर ये बता तू, भिखारी का? फोन नंबर ना रखे, फोन ना करबा, अब ना रहे। तू जा, यहाँ से ना रहे, ना रहे, ठीक है। ठेकेदार, एका सब लदाला। तोसे कहत रहे धीरे धीरे बोला ना। तोसे कहत रहे धीरे धीरे बोला। नहीं बहस बड़ी होई गई, होई गई ना? मैं यार, तू ऐसे है, ये है। 10, 20, तोरे चुन्ना काटत रही। हाँ, यहाँ, यहाँ करत रहे है। 5-6 हजार दे के बदगा लेते, 10-10 के नोट करा, तीन मोट हो जात। काहे दे दी, वे कटाए अपने मेहरारू दे, सब बनवाए गहना गुरिया, हमरे नाना मेहरारू, उनका काहे दे दी? 10-5 हजार दे दिए। ठीक है, बहस खत्म करा, तू ट्रैक्टर बोलाओ, सब लदवा। या बताओ, पेड़ कटे या न कटे, ये बताओ पहले। पेड़ कटे ठेकेदार। हाँ। ई जोन देखा था एक तरफा ना, हाँ। ई सब कटे। सब कटे? हाँ, सब कटे। चल ठीक है। और? और का हो? ई सब कटावा, लदावा, लइके जा। ओकरे बाद चाहे रास्ता में चाहे जोन हो, ओसे हमसे ना मतलब है। हियाँ से कटावा, लइके जा। तो एमा ट्रैक्टर वैक्टर कैसे आए जाए? ट्रैक्टर रोडिया पे खड़ी कर दे कि यहीं एक काम कर, तोरे गाँव मनई उनई मिली है? आय? तोरे गाँव मनई उनई मिली है? तोरे लगे मनई उनई ना है ना? अरे यार, जो मनई यार सब खा पी के टंगिया सोवत होइहैं यार, दोपहर के घर जाई जगह। अब तो है, उ तो है मतलब, हमसे ना मतलब है। अरे यार, देख लिया, 150 ज्यादा ले ला। अब हम का ज्यादा ले लेब? तो है ना, मनवा के बताओ तो यार, लदवा दे, बस आवत ही ना। कहो जौन ता भैया हरे आवा रहे, ये का? भैया भौजी के हम देख लेब, ओसे ठेकेदार तोसे ना मतलब है। तू सिर्फ पेड़ कटावा, यहाँ से लेके जा। वो तो हम तुम्हें देखें जैसे अपने भैया के देखा था, तू तेल लगा का के अबे तू देखे, अबे रतिया में देखी था हम, चला एका सब देखा पहले तू, एक तरफा सब कटे कहा बस, चला। इनका हम कुछ बोलत ना ना, तो इनके ज्यादा मस्ती चढ़ गया। अब इनका हम जेका फोन करब, CID के फोन करब, ताकि जंगलवे फिर सीज हो जाए। हरे हरे पेड़ कटाता, एका जानता है ना बोलब तो आग मुताता है, आग ना। अब इनका हम बताई आज इनका का करी आज, इन्हें जनिए रुका। अब देखा मजा आए, बहुत हवा में उड़ता है ना। अब इनका, हाँ? ये कौन CID वाला गाना तगड़ा लगा। अरे साहेब, फोनवा उठा, उठा। हेलो। हेलो। साहेब। जी, बोलिए। CID साहेब। हाँ, हाँ, बोलिए, कहाँ? साहेब, हमारे गांव में, का कहत, हमारे सबके जंगलवे कट जाता है साहेब, हरे हरे पेड़ सब कट जाता है, आम उम सब गिरा देता है साहेब, कहाँ बाटे आप? कहाँ पे कट रहा है भैया? तिरछे गांव साहेब, जिला सुल्तानपुर है, थाना कोड़वारा, और तिरछे में साहेब जंगल आए और छोट छोट पेड़ बा बहिन, जवान होता है, ओका सब कटा देता है साहेब, हरे हरे पेड़ आए, जल्दी आवे तो। अच्छा, अच्छा, नाम क्या है आपका? हमारा नाम है ऋषि यादव। अच्छा, कहाँ से? तिरछे साहेब। अच्छा, ठीक। बहिर ओहिर होइया है साहेब का। हेलो। नहीं, नहीं, फिर आ रहा हूँ, ठीक है, आ रहा हूँ। हाँ, साहेब, कितना देर में आ जाइए आप? बस, ज्यादा से ज्यादा आधा घंटे में पहुंच रहा हूँ मैं तिरछी। हाँ साहेब, जल्दी आ जाए ना, जंगलवा आज साफ होइ जाए। बहुत मशीन लाग गए हैं, चार पांच मशीन लाग गए हैं, गड़गड़ात यहाँ है। नहीं, नहीं, मैं आ रहा हूँ, बस आधा घंटे में पहुंच रहा हूँ। ठीक है साहेब, आवा, यहीं बाटेन हम आए। हाँ, हाँ, ठीक है, मैं पहुंच रहा हूँ। नमस्ते साहेब। नमस्ते। ठीक। अब पता चले इनका, सरऊ न हमरे रहे, न इन्हीं के रहे, अब जाए सीधा सरकार का, अब इनका जेल भेजवा देब। अब आवे, चलती तबले कहाँ, चलती वहीं बैठे जड़ी पे, मुँह बताओ। ए भौजी, चाला संभल के मेला बस, बस, रुको, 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 रुको। यह मुरान मिला है, पूछो यहीं पे तिरछे कहाँ पे है, कहाँ पेड़ कट रहा है। लोकेशन पे यही तो बता रहा है तिरछे। हाँ, हाँ, लोकेशन तो यही बता रहा है भैया। तिरछे गाँव। कोई दिख भी नहीं रहा यार, किससे पूछूं? एक लड़का दिख रहा है। ए बच्चू, इधर आ, लड़के, इधर आओ तुम। तब इससे पूछा जाए। तिरछे कहाँ पे पड़ता है भैया? यही है। ये तिरछे पेड़ कहाँ कट रहा है? वहाँ। कहाँ? स्कूल के पास। बगिया में? हाँ। यही है रास्ता? हाँ, बहुत ज्यादा मशीन लग गई है। अच्छा, पेड़ कट रहा है, ठीक है, ठीक है, चलो चलो, देखो तो कहाँ पे कट रहा है। साहेब। हाँ? ये लकड़िया कटत ही है। बगिया भी दिख गई, कोई दिख भी नहीं रहा, पेड़वा कहाँ कटत है? सबसे बड़ी बगिया साहेब ही है यार। एक दिन हम आए रहन। हाँ। हाँ, देख के गए रहनी सब। फोन करके देखूं क्या? देखा। रुको, कॉल करता हूँ। बड़ा अतकवा के लाया मैं, का बात? अरे, क्या बताऊँ यार। हाँ यार, यहाँ पेड़ कट रहा है। दो नलीवा घरे छूट गया, के नली ला ही आज। अरे नहीं यार, यहाँ मर्डर थोड़ी हो रहा है यहाँ पे। हेलो। देखा बतिया। भैया, कहाँ पे हो? हाँ साहेब। कहाँ पे हो? यहीं तो ही साहेब, स्कूलवा के लगा। कहाँ, दिख तो नहीं रहे हो, बगिया तो आ गई, तिरछे में हूँ ना। अरे साहेब, यहीं स्कूलवा के लगा ही, वैसा पेड़वा कटावत है, यहीं खड़ा होइके लखत है कि कटावत है साहेब। अरे सड़क पे आओ। हाँ, सड़क पे आओ, सड़क पे, स्कूल के पास में हूँ। एक सेकंड रखा, आई गए, तुरंत, तुरंत। आओ, आओ, आओ। का कहता साहेब? आ रहे हैं, आ रहे हैं। दादा, जल्दी आवा है, कौ जगह जाए का है बे? अटकवा दिए थे, कहाँ पे पेड़ कट रहा है? नमस्ते साहेब। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। आप आए भैया? हाँ, हाँ, पेड़ कहाँ कट रहा है? वहाँ वही साहेब कटावत हैं, वो दोनों जने वहीं बाटे, वहीं कटावत हैं। हाँ। हम यहीं खड़ा होके कब्बे से लखत रहन। बहुत आफत आ तू यार, का बात है? दौड़ के आवत ही साहेब, वहीं लुकान रहन है। चला, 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 दिखाओ, चला। कौन चमचा है तार का? चमचा ना है। हाँ। दायां हाथ है इनका। अच्छा, बायां हाथ? हाँ। साहेब, ये ज्यादा नहीं बोलो। साहेब, पैदल चला, पैदल उतर। फॉर्च्यूनरिया काहे का लाई? बैठा। साहेब, पैदल चला, पैदल साहेब, पैदल मा ना चल पौते। बैठा। चला, चला। चलो दिखाओ कहाँ पे पेड़ कट रहा है। हमने खंती लाया भाई। साहेब, उल्टा पुल्टा ना आवा, इसे आवा, इसे आवा। अरे जंगल में लेके आए हो। ये फैलिया, फैलिया, फैलिया उठाओ। साहेब, साहेब, आवा, आवा, आवा। साहेब, आवा। साहेब, हाँ? वाह देखो, वाह, नहीं दोनों जने हैं साहेब। वाह, यह बाटे, वाह, बुलाई? हाँ, हाँ, बुलाओ, बुलाओ उसको। ए, ठेकेदारनी, आवा, आवा, ता बाबू आया, आवा। आओ, इधर आओ। हाँ, आवा, आवा, पता चले। गया, बुलाओ उसको। जल्दी आओ, जल्दी। जल्दी आओ। आवा। इधर आओ। आवा, साहेब बुलाओ तो। बात करें। क्या कर रहे हो यहाँ पे? साहेब, इधर खड़ा हुआ है आप। आप तू इधरिया खड़ा हुआ ना, तू मार मारे, अब मार देंगे ना। तू गुंडी लेके आ भाई। गुंडी ना। सीआईडी से। अरे साहब, साहब, नमस्ते, नमस्ते। साहेब, ये तोहे मुँह के सोझवा खड़ा है, एक के दे, एक पर खड़ा हुआ ना। हाँ। साहब, बताओ। क्या काट रहा है इधर? ए, पेड़ काट रहे हैं, और क्या काटें? हरा पेड़ काटा जाता है? कौन सा पेड़ काट रहे हो, हरा या झूर? अरे, अब बुड्ढी बोटा काट के रख के दे है, ये 20-20 हजार रुपए दे रहे हैं। ठेकेदार इसमें कौन है? हाँ। ये साहब, ये मैं। साहब है। तुम हो? हाँ, हाँ। इधर आओ। हाँ, पेड़ काटा जाता है, कभी पेड़ लगाए हो, पौधा लगाए हो? अरे साहब, पेड़ साहब, पूछा पहले इनसे कितना पेड़ काटे हैं, बहुत पेड़ काटे हैं। चुप। साहब। हो रही है ना, चुप रहो, शांति। कभी कोई पौधा लगाए हो? हाँ, लगाए हैं। लगाए हो? कितना पौधा लगाए हो? पेड़ काटा जाता है हरा? हरा पेड़ का, झूरा पेड़ है। इसकी सजा पता है तुम्हें? क्या पता है? सजा इसकी पता है कितना? क्या 10-20 ले लिए तो मिल जाएगा। रिश्वतखोरी, रिश्वत, का कहा था? सीआईडी से हूँ। अरे, अरे, अरे। हाँ, अब पता चले। सर, क्या लगते हो तुम इनके? भाई हैं साहब, इनको पैसा नहीं दिए तो इनका आधा हिस्सा नहीं होता उसमें? इनका कौन है? ये भी कटाए, हमको दिया आधा हिस्सा। या साहब, कहा था मारा, मारा बे। ले चल सारे को, बंद कर, साला ज्यादा बोला। ले चल सारे को। अरे साहब, साहब, ना जिंदगी कट जाएगी इसकी जेल में। चलो साहब, हम चले। हाँ, तुम भी चलो। चलो। चलो।